देखा भला मने बताओ, अभी तक कोई देखानी नाहीं ही कि कोई देखानी होए। कहे नहा कि दादा अभी नहावे नाहीं है, दूध लावा लइके चले के होई परछे खातिन। हाँ, लेकिन अभी नाहीं देखानी है। निमिया के डार मैया झूलेली झलुआ, वा की झूलिया झूली ना। निमिया के डार मैया झूलेली झलुआ, वा की झूमिया झूमी ना। निमिया के डार मैया झूलेली झलुआ, वा की झूलिया झूली ना। निमिया के डार मैया झूलेली झलुआ, वा की झूलिया झूली ना। कि मैया मोरी गावेली गीतिया की झूमिया झूमी ना। कि मैया मोरी गावेली गीतिया की झूमिया झूमी ना। कि मैया मोरी गावेली गीतिया की झूमिया झूमी ना। अरे ललका जीजी, तू का करत ही हो? अबहीं तोहार खाई का बन के नाही तैयार भवा, हैं? दादा कहे नहा कि नाही है, तनी सबकेरहिया उठ के बैठियो, लेकिन तू और दुपहरिया निवारे रहती हौ। अरे बहिनी, हम तुमसे का बताई अब, का कही? उ जवन हमरे घर में एक ठो भैंसिया नाही, हमार जेठनिया, हमार जेठनिया तो मारे है एकदम हमार करेजा खुखुस कइ दिहे है। रात दिन करकच मचाए रहती है बहिन, दुलहिन, रात दिन करकच मचाए रहती है। ना तो काम करती है, ना काज करती है। अलीरे खाली थरिया थरिया चाहती है। हाँ, चरकटिनिया भतार काटी के। लेकिन देखो बहिनी, या दखिनाही बहिनी, तो कहाँ भिनहवा भिनहवा फुरवा पाई गई दादा। अरे हम 3 बजे रतिया में गए नहा, वो जाहिरू बाबा है नहीं, उन्हीं के मोहरवा पाई कि नाही जाई चार ठो गेना के फूल तूर लाई। लेकिन का करी, एतना भतरा काटिन 2 बजे रतिया में तूर के उठाए रह गई कि हम का कही तुमसे। चरकटिन के कौनो तो खड़ा हइये नहीं है। जाए रहा ललका जीजी, तू जानती हो नहीं, हमार जौन छोटकी बिटियावा है नहीं, अभी बैठे बैठे चलती है, वह बिटियावा गई रहा। ओकरे बाद ना पता नहीं तिवारी बाबा के घर गई रहा कि कहाँ गई रहा, हुएँ से चार फूल गेना के लेके आई है, और नहीं है ज्यादा फूल उल। हाँ, ले नहीं है, यही ना कि दुई ठो ले ली हो। चलो दादा, बहुत बढ़िया किहो, कम से कम दुई चार फूल तो मिल जाई। अरे ललका जीजी, ई बताओ हमें, तोहार जेठनिया नाई कुछ पूजा पाही करत ही? मने बताओ, नाग पंचमी है, आ नाग पंचमी मा उनके नाई इतना समझ में आवत है कि बाल बच्चन के ऊपर जाई, कम से कम आपन जवन थोर बहुत होत है पुण्य प्रताप तवन कमाई लेई, हैं? अरे मरई के वखतिया पा काव कमाई लिया है, जब जवानी मा नाई कमाई पइहैं तब। अरे दखिनहा बहिनी, हम तुहसे अब काव कही, का कही दखिनहा बहिनी, खाली वकर चोरी मा मन लाग रहती है, चोरी मा मन लाग रहती है। लेकिन जैसे कहा है कि भगवान, भगवान नहीं देखाई मान करती है कि देखाई मान कइ दिए वकर। हाँ, लेकिन देखो, कब्बो ना कब्बो उनके देखाई मान होई के तब रही दखिनहा बहिनी। हाँ, इतना जाने राखियो। अरे बहिनी ललिका, कहावत नहीं कहा है, नहीं सुनी है? जैसे कहा है कि भगवान के घर मा दियर है, पर अंधियर नहीं है। आ देखियो, चाहे मटकनो के, मटकनो के उ गति होई कि कहीं दूसरे के गत नहीं होई यही नाग पंचमी मा। हाँ, उनके सारा पोल खुल जाई। हाँ, अच्छा हे जीजी, हे दखिनहा जीजी, चला देर ना करा, नहीं तो का पता लागी कि नाग देवता गुस्सा जइहैं तो दूधवा चौरा ना लीहैं कि दूध चाउर ले लिया अपन। हाँ, तब का किहा जाई, अभी तो हम सुहारी गुलगुला कुछ बनाई बनाई किहन है, कहन के नहीं है तनी उन्हें दूधवा चौरा चढ़ाए आई, ओकरे बाद ना सुहरिया गुलगुलवा बनाई, तब अब फिर नहीं है अपन लेके जावे तो चढ़ाए आई। अभी ना हमें के ई होत है कि भी ना हमें चढ़ाए दिया। देखा भाई, हम इनका रखवार होई, तहरे पचन के जवन कपूर भभूति अगरबत्ती चढ़ावे के है, हियाँ सामने चढ़ाई, लेकिन बाबा जी के सामने ना किहू, अगले बगली मा चढ़ाई। अरे ललका जीजी, तो हम समझी ना पाएन हा, ना एकर मुँह देखाती है, ना हाथ पंजा देखाती है, भला ई कवन मनई होई सकती है? आय, हमका तो बहुत डर महसूस होती है। अरे दखिनहा बहिनी, अजुवई के दिन, अजुवई के दिन देखा नाग देवता, नाग देवता ऐसन छार छाता होई के सबका दर्शन देवत हैं कि कुछ पूछे लायक के नहीं है। और अजुए हमहू, हमहू आयन है, और सच्चे दिल से उनका मानित हम। हे भगवान, हे भोलेनाथ बाबा, और जवन हमार जेठनिया ही नाई, बहुत चोराई चोराई के सबके सामान धइ लिहे बाय, लेकिन ओकर देखाई मान अजुए के दिन कइ दियो, काहे कि हमरहू जीव जुड़ाई जाए। हाँ, करेजा बहुत दुखी बाय। अहि रे मोरी रमाई, कौने लेखा तू बोलत हिउ हो ललका बहिनी, कौने लेखा बोलत हिउ? मने कौनो बतिया होइ जाई तोहर जेठनिया के, तो भला मने बताओ कि आखिर के कमाए आई, जौन तू यह लेखा बात करत हिउ? अरे दखिनाही जीजी, हमार एकदम से जीव जर के एकदम अंगार भई है। हम उनका अभी चोरी के धन नहीं बर्दाश्त कर पाइब। हाँ, अब भोले बाबा से इहे प्रार्थना करित हन कि भोले बाबा उनके देखाए मान किहियो, उनके देखाए मान किहियो अजुए के दिन। हाँ, भोले बाबा, तुहे खातिर भर के लोटा हम दूध लइके आयन है, अपन खुशी मन से पी लियो, ओकरे बाद में ओकर देखाए मान हमरे सामने कइ दियो। अहि रे मोरी मैया, ई तू कहाँ धइ दिहु है ललका बहिनी, तू कहाँ धइ दिहु है लोटवा? हैं? कहाँ धरी है? मने इतना नाई तोहरे बुद्धि विचार फैलती है, बाप रे दादा, अधिया होइ गई है, लेकिन तोहार तनका बुद्धि भर काम नाई करती है कि तनका बुद्धि भर काम करे, भरभष्ट भई है बुद्धि, भरभष्ट भई है। हाँ, अरे दखिनाही जीजी, राम दे कसम भगवान बताइत हन कि अजुए के दिन हम्मे झूठ ना बलवावे नाग देवता। हम हियाँ निचवा धरत रहन है, केहू नाई है अपन फंडवा झुकाई कर पी ली है, लेकिन पता नाई कौने विधि मा, पता नाई कौने विधि मा हुआँ पहुँच गा है दखिनाही जीजी। हमें हमार कौनो कसूर नहीं है कि कौनो कसूर हुए। हाँ, दखिनाही जीजी, देखो, हमारा कौनो मन्नत तौना सरधिया रहा, यही के लेखा भगवान भोलेनाथ हमार लोटा उठाई के हुआँ खींच लिहिन है। देखो, सारी के सारी दूध पी लिहिन है। आज तो मटका के, मटका के जवन करतूती है नहीं, पता चलिए के तब रही। हाँ। अरे ललका बहिनी, यह लड़िका का तो हम कब्बो नाई देखे नहा यह स्थाने पा कि कब्बो देख लिए होई। आई दादा, तोहरे गटैया में गजरा के पहिराई दिहे बाय, हैं? लागत है भोलेनाथ बाबा आज तुहार मनोकामना पूरा कइ दिहे हैं। हाँ, चलो आगे चल के घरे देखा जाई का होती है, का नाई होती है। हाँ, केतना तपस्या किहन है दखिनाही जीजी, केतना तपस्या किहन है, तब जाए के कहूँ सबका हम खुश कइ पायन है। हाँ, या चलो दादा, हमार लड़िकवा वही लेवा खिंचवा मा दौरत है, ये जन गेदहरवा लड़िकवा नाई है, उ तो एक पल एक मिनट खाती घरहिया मा नाही बैठती है, खाली ओका दौरइये रहती है। वही लेवा मा जाई जौन तिन्हा चारा नंदिया नाई है न, टंगरिया फैलाई वही खटियावा पर बैठा रही है। हमार लड़िका वही गोहा मोतरा मा दौरा करती है अकेले। केतना का करी, लेकिन मर्दा के डरा के न तो हम कुछ नहीं बोली था, असा चुप्पी मार के सुन लेई था गुटुर गुटुर। दादा, जब तू जानते रही है कि तोहार गेदहरा लड़िका बा त संघरिया मा लिहे आवतिउ। हाँ, हियाँ बैठा देतिउ अपन, हियाँ खेलत है। अच्छा, चला हे ललका जीजी, चला, देर ना करा, देर ना करा। आ बूढ़ा, बूढ़ा हो, अरे जब से हमार गोड़वा टूटा है तब से तुहू हमका धोखा दिहे हिउ। ई नाई कहती कि कम से कम टाइमवा से खानवा दवाइया दई दिया ई मटकनी के। हाँ। भतार काटो, तोहरे बाप के नौकर होई कि तोहरे भतारे के नौकर होई? जौन हम तुहका बनाई के दिया थरिया थरिया लील बाऊ, हैं? दही जरू पूत के बिटिया, तब तो कहत रहन है कि याद रही नाई है तनी कौनो राह गुण ढंग धइ लिया। तब कहत रही, "अरे तू के हुआ हमका राह गुण ढंग बतावे वाली, हैं?" अब याद जब नाग पंचमी के दिन तुहार देखाई मान भवा है, त कैसन लागत है भतारा काटो? हे भगवान भोलेनाथ बाबा, एका ऐसे सजा, ऐसे दंड दिया त चला आयो। हाँ, काहे कि भतारा काटी कब्बो नाई केहू का सोचिस है कि सोचिस होय। हे अम्मा, हे अम्मा, मानेन रहा कि हम गलती किहन है, लेकिन ऐसन बड़ बदुआ काहे हमका दियत हिउ? आय, काहे बदुआ दियत हिउ? अरे चोरिया कई के लावत रहन है तो तोहरे पचन खात रहे भाई, अकेले तो हम खाए नहीं लेवत रहन कि अकेले हम खाए लेवत रहन? आय, तो काहे तोहरे पचन हमका खाली बदनाम किहे हो? काहे ना वही छोटकी का कहते हो? देख, छोटकी हमार ही तो गंवारे भल रही, लेकिन ओकरे कुल बुद्धि, कुल गुण ढंग भगवान दिहे हैं। अतः भैंसिया इतना इतना पढ़ लिख के केथो मनाई होइ गई, केथो मनाई होइ गई चोरकटिनिया। ऐसे तोका देखाए मान किहिन। अब काव लेबे, केकर घर खाबे? भतरा काटी, मरतौ नाई हिस कि मर जा, उछिनते रह जा। ए, का भवा बूढ़ा? हाँ? ई का भवा बड़की जेठानी के? ई का दादा अभी नीक सूख रहीन, त ई का अचके में होइगा? अरे बच्चा, जैसे कहावतिया नाई कही है, कहावतिया कही है त झूठे मा नाई कही है, फुर्री फुर्रे मा कही है कि अरे भगवान के घर मा देरी है पर अंधेरी नाई। हाँ, त जैसे कहा है कि भगवान के घर मा कुछो नाई होती है, जवन कुछ होती है, जवन पृथ्वीये पर देखायमान होती है। देखो, आज नाग पंचमी के दिन यनकै जवन रहा तवन सारा भरभष्ट होइ गए। हाँ, इनके सामने आइ के खड़ा होइ गा है, समझियो कि कवन खेल खेलत रहीन। जाए रहा बड़की जीजी, जाए रहा। तोहार चोरी करब का आदत नाही छूटी, भले तुहार जान चला जाई। हाँ, तू इहे जनमवे से लगत है कि पेटवा मा रही अपनी महतरिया के, तब्बो करते आई रहा। हाँ, आजू वाले चोरी करत चली आई है। तुहार ईमानी कब्बो न ठौरिक होई कि कब्बो ठौरिक होइ जाए। ए दखिनाही बहिनी, अब हम गलतिया कइबे किहन है, त चाहे बोली मारो, चाहे ताना मारो, चाहे गोलिये मार दियो, वह में हम काव कही? हैं? अब आज जब भोलेनाथ बाबा हमार देखाई मान कइ दिहे हैं पंचमी के दिन, त बताओ आखिर हम का करी हमें? आय, का करी? अरे कुछ नाई किहन है, आधी बाल्टी पनिया लिहन है, आधी बाल्टी पनिया लिहन है, और कुछ नाई रहा लेवा कीचड़, वतने मा गिरन है, तुरंत गोड़वा टूट गई है। हाँ। बहुत बढ़िया भवा, बहुत बढ़िया बाबा, कम से कम हमार करियाजा त जुड़ाई गवा तुहै देख के। हाँ, ए भोलेनाथ बाबा, नाग देवता, ऐसे एक दुई चार साल, 10 साल खटिया पर लेटाए रहो, हम भले एकर गुह मूत करब, लेवा कीचड़ सब बहाइब, सेवा सत्कार करब, लेकिन एका खटिया पहकी उठे न दिहौ, जबले एका भरपूर देखाए मान न कई दिहौ। हे छोटकी, हे छोटकी, अबहीं ले दुन्हा मिली मिलजुल के रहत रहन है, करत रहन है, खावा जात रह गई एक्के थरिया मा, त काहे त यही लेखा हमसे बतिया करत है? चुप करा बड़की जेठानी, का तू झूठे फुरमा फेंकत हिउ, हैं? कब्बो ऐसा नाई भय होए कि हाँ, ए छोटकी का करत ही से, नहीं है आई के तनी हमरी मुड़वा मा ठो चीलर खोज दे, कब्बो ना कही हुआ बहू। देखाओ अम्मा, देखाओ कैसे छोटकी झूठ बोलत ही, देखाओ। छोटकी नाई झूठ बोलत ही, गिबिर गिबिर ज्यादा हथला ना मारौ, समझी? छोटकी नाई झूठ बोलत ही, तू ही झूठ बोलत हू, गबड़ गबड़, हाँ। झूठ बोलाई मा त नंबर 1 हियो, नंबर 1 हियो। आज तुहार देखाई मान भवा, लेकिन तब्बो तुहार ईमान नाही ठौरी को होती है। तोहरे ना प्लास्टिक के कीड़ा परी बड़की जेठानी, तोहरे ना प्लास्टिक के कीड़ा परी, तब कही का रहा कि दखिनहिया का कहिस रहा। खाली अजुआई के दिन पूरी मेहरारू नहाए धोए के दूध लावा लइके भागत है नाग पंचमी का पाछे खातिर, आ तू खाली चोरावे मा बाझी हो, खाली चोरावे मा। केकर का पावो चोराई के धइलो, केकर का पावो चोराई के धइलो? अरे नाही रे दखिनहिया, ऐसन कउनो बात ही नाही है। अरे अब आज गलतिया करही के रहा तब कइ लिहन, तब भगवान देखाए मान दे दिहे हैं, तो यह में हमार कवन कसूर है? हाँ? यही खातिरवा हम गए नहा मंदिरवा पर मन्नत माने खातिर कि जहिया तुहार दिखाए मान होइ जाई, वह दिन हम 20 किलो लड्डू चढ़वाई वही मंदिर पर। हाँ, अब इहाने हम 20 किलो लड्डू मंगवाए के वही मंदिर पर चढ़वाए देबै, काहे कि तुहारी जवन रहा तवन दिखाए मान होइ गवा है। हाँ। अरे माई, ई का होइ गवा तुहार? अबही हम मंदिरवा पर गएन रहा, त तू चिकने मुकने रही, अब तू का कइ रही हो अपने गोड़वा पे? कहूँ कुल्हाड़ी त नहीं मारी हो, है? पे मारे रहे करवा दहिजरी पूत। एक तो देखत है यहाँ हमार गोड़ फ्रैक्चर होइ गया, अब हमार उठा बैठा भारू होइ गया होई। अब लेकिन तोर तो खाली अंधेरे अंधेर बात रहती है। बहुत बढ़िया भवा, बहुत बढ़िया भवा। कम से कम तुहार गोड़वा तो फ्रैक्चर होइ गए। एक दरिया पर बैठी त रहबू, हाँ? देखा बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन देख लियो। अभी ले हम नाई हल्ला करत रहन है कि अभी ले हम हल्ला कइ देई, लेकिन आज ये दखिनही नाग पंचमी के दिन मोटकनी के देखाए मान होइ गवा है। हाँ, बहुत चोरी कई के दूसरे के गटई दबाई के धरे रही। आज देखाए मान भवा है, भोलेनाथ बाबा ओकर देखाए मान कइ दिहे हैं।